रे, हे। भाई, ज्यादा ना बने। हम लेबै, हाँ, चला। ए यार, हमहूँ क छोड़ दे भाई। का करबे एक आध तू जने। यार? का करबे? पउबो न करबे, हम न लेब तो जे एको जाने रहे, तुहूँ सबके हो। कम से कम यार, एको कैदी छोड़ दे भाई। यार, ई तो पेड़े जहरा बा यार। ये यार, हमका लागत है ललचात है पहले से यार, एक मिलत ना एको। भले न पाओ, भले। तू खाया करे रे फिर, भले ना मिले तो। ई तो यार, एको फरे में ना का होई। चला, झूठ जा रहा है उनका। इतना जहड़ा है बस उहे। कोई बोले जावे, मामा रे कितने दौड़े हैं, खड़ा है लइके। पेड़वा यार बहुत बढ़िया जहड़ा है यार, यहाँ कुछ खबे नहीं है। तो भैया रे देखे, खीरा बिना हम सब कहूँ दौड़ के आए, मामा रे सब देखे कितनी जोर, मामा रे कितनी जोर दौड़ के आए हैं। मामा रे दौड़ के आए। तो वो में खीरवे नहीं है यार, गजब। जितना तो यार पानी पे रहे, सब बाहर निकल गया है। एको खीरा नहीं मिला। चला। इतना पेड़ जहड़ा है बस। सब मारे लोग कहीं कौन है। बियाना लगे आया बे? ई फरे वाली ना रह, का जहड़े वाली रह, सोबाजी वाली है बस ई। सोबाजी वाली रही। खेते के नर्सरी आटे सब। अच्छा। उतना दूर दौड़े, कुकुरे हाँफे लागे। ए यार, जानत नाई ने, ये खीरा ना खाते हैं, एकरे ही पोल्लो के चटनी बनाए के खाते हैं। तो भैया देखें, एको खीरा नाहीं मिला, इतना बड़ा पेड़ है, कुल जहड़ा है। हे भगवान, बस एक खीरा मिल जाए, मजाक न करे, तोका बहन 10 रुपये हम जान ले चढ़ाऊ प्रसाद। भल कितनी बड़ी दुकान है। वो तो हाई सारा केहू ना है। तीन, दोनों जने को। तो हाई सारा हम बताए कौन बा। हे खीरे ले। अरे भैया यार, 1 घंटा भैया देखें। कहाँ हमारे अगुआ आ गया था तू? अपन हरी हेरा। कि भैया देखें, खीरा बिना झगड़ा होता है। ए, बता था, हमरे आगे आगे खेलत हाँ, एक एक को मिलतू ना इन्हें। बस करा भाई, सब पेड़वो झुराई गए, इतना ही था। अब फरे बल्कि एकदम कांड उठता है। भैया रे, कम से कम ना पानी पिया दिन भर, खीरे ये दवाई खाए जा, जान ले गला आप सबका एकदम पसीझर है। दवाई जिन खाया भैया रे, कूच के खाया नहीं, दिक्कत होई है, बता देते ही। सलाद में खा, खीरा वैसे न खा, नमक लगाए खा। चला यार, चला बस करा यार, बहुत दूर है। चला भाई। कुछ ना भाई, वैसने दौड़ा गवा। करैले खात हुआ है ना, ले। मजा आवत है यार, हम तो करैलो खाई थे। आओ चला भाई। चला भाई। तेल ओल लाई ले, चला लगाओ। ले भाई, तेल ले ले करू पे। कौनो मतलब ना है इतना बड़े झंखरे में। तो भैया देखे मामा के खेते में हमरे, वो कहते कोहड़ा है, भिंडी है, नेनुआ है, अरुई है, खीरा है, जौन एको ना मिला हेरे, करैला है। तोरे बुआ वाला खरबुजवा है। ज्यादा ना बोला, कहती चरी है भैया, गाय भैंस के, मतलब भैंस यह है, वही भी ना बोआ है। और वो कहती मशीन यहाँ देखें। नर्सरी पूरा लगाए हैं। ये वाले मामा पूरा नर्सरी लगाए हैं। ये सिर्फ आए आए खात हैं बस, दूसर के लगाए रहत है। भैया रे, मशीन अपने पास आए, कम कम खेती बोइ दे तैयार के रहा, सब्जी खरीदे नहीं पड़े। जानता है सब्जी बहुत आजकल महंग रहत है। खीरे देखो ना पे बता यार रहा। तो भैया कोहड़ा हमारे अटे हाइब्रिड वाला। हाइब्रिड। हाइब्रिड। हाँ, वो हाइब्रिड वाला। हाँ। चरी भैंसी के अटे, एक पड़िया है, करैला सार, लेकिन तू बिया ले जानते ना, केकरे बीज भंडार हियाँ ले रह तू। चौहारी के है नो, सजीवन? राम सजीवन वर्मा? हाँ। नीलू भाई है नो। अरे यार, पेड़वा तो मस्त है, चाहे फरे चाहे ना, खेतों में होई, हाँ, खीरा के पेड़ है कहो। चला उनसे मिलने बता दे, कहे हो कोई खीरा के पेड़। उनका लिया आया, वो दिखावे भी ना खीरा। खीरा देखा दे रहे आप। चल, चला घर बताए दे, जहाँ जहाँ खूब है, लेकिन फरा एको ना। चल, चल, कटाई बज गई, चला। तो भैया हम सब चलते ही। आई, आई भैया, देखे। एक कटहर ना फरे, एक सब्जी खाई ली सारे का। अरे का खा को दिया, तू आया बतावे। अब का फरे साल नहीं क्या? हर साल कटहर फरा तो वह मुसरा लटक गया पेड़ में, कौनो यूजे ना होत कटहरे के। कहाँ बिछाई? कटहर के पेड़, अब की कटहर ना फरा एक्को ठुई। रोडे किनारे पाकत है, जाम जात ना यार, समझ ना आया। का होई, कट, जैसे